चलत मुसाफिर मोहि लियो रे पिंजरे वाली मुनिया। और बाबा, का हाल है? अरे कौड़ा उड़ा तापत है हो, बढ़िया ठंडी होत बा। लाओ दादा, थोड़े हमहूँ ताप ली। बैठो दुबे जी, बैठो, बैठो, आइयो, ठीक है, अच्छे समय पर आयो, बैठो, तापो, तापो। अरे, ऐसन है, ये समय ये बतकही चलत बा, सब प्रचार करे आवत है कुल पार्टिया वाले, तो केका वोट दे जाए, केका ना वोट दे जाए, सब आपस में सोच सलाह कइ लिए और जेका सब कहो और तेका वोट दे जाए। अरे ये निरहुआ, ये सारे तैं यहाँ का करत रे? हाँ? का करत है तैं यहाँ? हाँ? बता सारे, तैं चोरी चोरी बात सुनत है? हाँ? अरे बस सुना करते हैं। हाँ, सुना कर बस सब नरेंद्र मोदी और योगी अखिलेश और मायावती सब अब देखा, सब आइ जइहैं। हाँ, अब तो तारा कर, अब सुना कर भाई, सुना कर, हाँ। अरे चुप सारे, चुप, चुप, चुप कलुआ, तैं सारे भंडा फोर कइ देबे, भंडा फोर कइ देबे। हम सुनित बाय कि का का इन्हन बतियावत हिन बुढ़वे, और तैं सारे हल्ला कइ देबे। चुप, चुप। ये महा सोचे वाली कौन बात है बाबा? अब की बाबा जान लीजिए कि भाजपा जीती और केहू जीते नाहीं है। मोदी कम काम थोड़ी ना किए हैं, केहू हराए नाहीं पाए, केहू माईलाल में इतना हिम्मत नाहीं है कि भाजपा के केहू हराए पावे। अरे ससुर नहीं के दुबे, हाँ, भला भय, तू तो भाजपा और मोदी के बड़की माई होइ गए बाट्यू, हाँ, तू जौन है ओकर प्रवक्ता होइ गए बाट्यू, प्रवक्ता, हाँ। अब की जानत है, कुछ पता है? अब की कांग्रेस में आई और राहुल भैया बनिहैं प्रधानमंत्री, एका जाने रहो, एका समझे लियो। का हो पांड़े जी, लाग ग मरचा का? हम्मे लागत है कि तोहरे मरचा लाग गए। कहाँ इतना तेज रिसियात है हो? तुहें कुछ आवत जात है ये नाहीं है। जैसे पप्पू के नाहीं आवत, पप्पू माने जाने के? अरे तोहरे राहुल भैया, जैसे वन्हे नाहीं कुछ आवत वैसे तुहूँ नाहीं आवत। मर्दवा सामी नहीं के, लाग ग मरचा अब। ऐसन है, अगर तोहरे लोगन के होई गए होए तो तनी हमहूँ आपन वाला कुछ रख ली। अब की जौन सरकार आई, उ सपा के सरकार आई। एकरे अलावा अब न मोदी और न राहुल, और अगर एकरे अलावा कुछ भय, तो मार के हाथ गोड़ तूर देब, मार के भुभुन फोड़ देब। बात खतम। सपा के सरकार अब की आई। देखे कलुआ, हाँ, मजा आवत बा, हाँ, मजा आवत बा तोका। अरे रुकी जा सारे, मार होई अब्बा जबरदस्त, काहे के जौन कूदत है सारे नहीं के। चुप रहो अब्बा, देखा के बुढ़उन बहुत जबरदस्त मार होई अब्बा। का हो दुबे? ई तो टिलठुआ का आवाज लागत बा। टिलठुआ तहूँ बैठा का लगी गए, तब्बे तो साइकिल चिल्लाए लागे। हाँ, लाग गए कि तैं बैठा है। और तोर सरकार तब्बे नहीं आवत है, काहे तोहन बहुत लंठई करत है। हाँ, लंठई तो खतम होई नहीं, मारे पीट फौजदारी के हमेशा नाव लेबे, तो यही नाते तो गाय बजा के चला गए हो। यही नाते तोहार सरकार और तोहरे अखिलेश नाहीं आवत हिन जल्दी और ना अइहैं। हाँ, खाली हमरे राहुल भैया अइहैं, राहुल भैया। फिर राहुल भैया? न राहुल भैया, न कांग्रेस, न सपा, न अखिलेश भैया। अब की आई बाबा, हम आपसे सोझे बतियाइत बा। बाबा, अब की आई भाजपा सरकार, मोदी के सरकार, सबका साथ, सबका विकास। को बाबा? बाबा हो, हे बाबा, कह दो कि अब चुपाई मार ले। अब बहुत ज्यादा पारा हाई होत बा हमार और दिमाग बहुत खराब होत बा। जब कही दिन हमार सरकार आई, सपा के सरकार आई तो सपा के सरकार आई, एकरे अलावा केहू के सरकार नहीं आई। और बाबा, अब ज्यादा दिमाग डिस्टर्ब होत बा, अब मार के ही सबे जनी सुताई देब, ना केहू जने जइहैं और ना केहू जने जाए पइहैं वोट डारे, केथू लायक ना छोड़ब अब्बे। बताई दी बाबा, कह दो चुपाई मार ले, बहुत बर्दाश्त कर लिया ना बाबा। मार ले बुढ़वा, मार ले, मार बुढ़वा के, मार ले कुल मिला, मार रही है तो मजा आई जाता है मेरे वो, बहुत मजा आई रही है, कुल मिला मार करिए, मार, मार, मार रे, काहे धमकिया रह जाता है एकदम से। अरे कलुआ सही कहा यार, बहुत मजा आई, बहुत है, हाँ, अब जब मार होते हैं, हाँ, बहुत मजा आई, बहुत। अरे भाई, झगड़ा ना करो तोहरे लोग, काहे परेशान हो? हम बताइत है, हम बताइत है, परेशान ना हो। कोई इनको समझते हैं, कोई उनको समझते हैं, मगर एक एक से बढ़कर तमाशा खूब करते हैं। कोई इनको समझते हैं, कोई उनको समझते हैं, मगर एक एक से बढ़कर तमाशा खूब करते हैं। वोट जब आ गया सर पे तो ये सोच लो भैया, कोई दादाजी कह देंगे, कोई कह देंगे हे मैया। बाद कुर्सी के मिलते ही सभी अपना बनाएंगे, हमारे काम पड़ने पर हमें रास्ता दिखाएंगे। इसलिए सोच कर मैया तुझे मतदान करना है, इसलिए सोच कर भैया तुझे मतदान करना है। किसी के बहकावे बहकावे में ना, किसी से तुझको डरना है, किसी के बहकावे में ना आना, ना किसी से तुझको डरना है। कोई कहता है बिजली माफ कर देंगे, कोई कहता है कर्ज से तुम्हें मुक्ति दिलाएंगे। कोई सच्चा कौन झूठा, कौन सच्चा कौन झूठा, सभी वाद करते हैं। निगाहें खोल कर देखो, सभी अपना ही करते हैं। कोई इनको समझते हैं, कोई उनको समझते हैं, मगर एक एक से बढ़कर तमाशा खूब करते हैं। ये भैया कल्लू, ये कल्लू, अरे भैया कुमार विश्वासो आइ गे बाटी ना, कुमार विश्वासो, मजा आइ गे, मजा। वाह बाबा वाह, का गाना गाए हो बाबा, मजा लाइ देउ कसम से। एतना बढ़िया राजनीतिक गाना हम आज तक नाई सुने रहेन। लेकिन बाबा, अब ई बतिया नाई समझ में आवत बाय कि आखिर ओटवा दई केका जाए। आपके बतियो सही बाय, आपस में झगड़ो करब नाई सही बाय, लेकिन बाबा ओटवा दई केका जाए, एकरे बारे में तनी बतावा जाए हम्मे। हाँ बाबा, हाँ, आपे बताओ, आपे बताओ कि का कइल जा ससुरे के। हाँ, कुछ समझिए में नाई आवत बाटे। हाँ हो बाबा, अब आपे बताओ, जौन आप बतइबो उहे होई, नाई तो आज अब मार के हाथ गोड़ तोड़ दिए होतन। अब आप जौन कहबो, जहाँ कहबो वहीं बटन दबाई जाई, कहूँ और बटन नाई दबाई जाई। बताओ बाबा, केका दई जाए वोट? अरे भाई, परेशान न हो, इतना जल्दबाजी न करो। ई कौनो मामूली बात नाई है, बहुत सोच समझ के काम करे का है, समझो? परेशान न हो, सोच समझ के बिहान हम एका बताइब कि कहाँ सब जने चला जाए, केका वोट दे जाए। परेशान न हो। अरे निरहू बेटा, परेशान ना हो, तनिको तू परेशान ना हो, तनिको भर। बिहान ना के बात कही ना बाबा, अरे हम ऐसन गुड़ा गणित कइ देब कि बिहान सारे मार होइ जाई, मार। हाँ, ये जहाँ वोट बतावे लगिहैं, हम मार कराइ देब, मार। परेशान ना हो। और भाई बहन, जेका वीडियो बिहान के देखे क, बिहान बाबा केका बताइन वोट डारे के, और मार भय तो कैसे मार भय, ई चैनलवा के सब्सक्राइब कइ देबो तो बिहान वाला वीडियो पाई जाबो। हाँ, और तुरंत जान जाबो कि का भय। अरे सारे कलुआ गड़बड़ाए के सारे, अब तो जौन कहबे तौन मानब, लेकिन यार मरोइया बुढ़वन में होए के चाही, जरूर होए के चाही। अब हम का